यार दुश्मन मिले सुबहिए, मगर मतलबी यार ना मिले। हो यार ना मिले, सखी हो यार ना मिले, दुश्मन मिले सुबहिए, मगर मतलबी यार ना मिले। ओ दुश्मन मिले सुबहिए, मगर मतलबी यार ना मिले। अरे पिया मिले मतलबवा के यार सखी, हो पिया मिले मतलबवा के यार सखी, उ तो बूझे ना हमरो ई प्यार सखी, उ तो बूझे ना हमरो ई प्यार सखी। पिया मिले मतलबवा के यार सखी, हो पिया मिले मतलबवा के यार सखी। आय, ई तो फुलगेनवा अस लागति बाय। अउ ई काहे ई नियर गाना गावत ही? कौन हम मतलब के यार मिल गए हैं दादा? बड़ी समस्या है, चली पूछी। हे फुलगेना, हे, हे फुलगेना, हे, हे फुलगेना, सुनत हिउ कि नाई? हे फुलगेना। कल्लू, तू हमसे बात ना करो, हाँ, हम तुमसे नाई बोलित है, हाँ, हम तुमसे बोलब नाई, हाँ, तू हमसे बात तनिको ना करो, हाँ, जान लियो। हे फुलगेना, सुनो, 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 जाओ ना, अइसन गाना तू गायु काहे? अउ किए तुहे काव कुछ कहि दिहिस है? बड़की अम्मा हमार कही है कि हमार मम्मी कहिस है कि गाँव गिराव केउ कुछ कहि दिहिस है कि हमार बड़के बप्पा तुहे कुछ कहि दीन है, लेकिन तू अइसन गाना गायु काहे? हम इहे जाने चाहित है। नाई, नाई, हमें केउ कुछ नाई कहिस है, तुहू कुछ नाई कहो है। यार भैया, तब काहे अइसन ही गाना गावत बा? कुछ समझ में नाई आवत है। तू हमसे ना बोलो, ना बतियाओ। हाँ, हम कुछ ना जानित, हमसे तू ना बोलो। हाँ। जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। तन्हा ही जी लेंगे हम, तन्हा ही जी लेंगे हम, जब है तन्हा मरना। जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। जा बेवफा जा, तुम्हें प्यार नहीं करना। तन्हा ही जी लेंगे हम, जब है तन्हा मरना। अरे जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। अरे तू रूठी तो रूठ के इतना दूर चला जाऊंगा, सारी उम्र पुकारे फिर भी लौट के ना आऊंगा। मैं पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा, तुझे पहचान लिया रे, बेवफा तुझको जान लिया रे, तुझे पहचान लिया रे, बेवफा तुझे जान लिया रे। भैया बाबू लोग, सुख के घरे लरिका होइया बाय, त हम सोचित हई कि लाओ यही लागे से दुई चार ठो सोहर ओहर गाई लेई, अउ नाई त गाँव काम लागी त कैसे गाइबे? अरे बड़की जिज्जी, हमहू हई, अकेले अकेले ना गाओ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे बड़की जिज्जी, आज तो बड़ा नियक नियउर बनाए हो बड़की जिज्जी, समोसा जिलेबी। बड़की जिज्जी, आज हम सुबह में से कुछ खाए नाई है, लाओ यही में से खाई लेई थोड़े का। बैठो दखिनहा, बैठो, बैठो, अब नून वून बूक दियब, खाए लिहू तब जायू। हाय रे मोरी मैया, जिलेबी समोसा धरे ही, कहा थी नून वून बूक दियब, रोटी बनाए खाए लिहू है। मनिया दादा, या यासमियर कहाँ? नंद घर जनम कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। नंद घर जनम कन्हैया हो रामा, बाजेला बधैया, बाजेला बधैया हो, बाजेला बधैया। अरे नंद घर जनम कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। चांदी लुटावे और सोना लुटावे, चांदी लुटावे और सोना लुटावे, और लुटावे। रुपैया हो रामा, बाजेला बधैया, नंद घर जनमे कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। अरे ठीक गाइत है दखिनहा, एकरे अगवा वाला तो तुहैं याद होई, तनी सुनौतिउ। हमरे याद कैली नाई, सबके घरे लड़िकवा होई तो सोहर ओहर गावे के होई तो कैसे गावा जाई? हाँ मोर बड़की जीजी, याद काहे नाई बा, हम सुनाइत बाटी ना। हाथी लुटावे और घोड़ा लुटावे, हाथी लुटावे और घोड़ा लुटावे, और लुटावे धेनु गैया हो रामा, बाजेला बधैया, नंद घर जनमे कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। अरे बड़की जिज्जी गावे और दखिनहा पुरावे, बड़की जिज्जी गावे और दखिनहा पुरावे, और सुखे नाचे ताता थैया हो रामा, बाजेला बधैया, सुखे नाचे ताता थैया हो रामा, बाजेला बधैया, नंद घर जनमे कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। या मम्मी, ओहो, यही गौते में आके मर मिट गयो दहिजरू क पुतऊ, करेठऊ, करियऊ, भूते भुजाइटऊ। देखो मम्मी, आज हम बहुत डिस्टर्ब बाटी, जान लियो। हाँ, और आज गारी वारी हमें बक्कियो ना, सुन लियो, आज गारी वारी हमें बक्कियो ना। बड़की जिज्जी, वही चूल्हवा में से तनी चैलवा निकारो तो। आज इन्हें गारी नाई देब, आज इन्हें वही चैलवा लेके ठुमकब इन्हें। आज बहुत इन्हें ठुमकब, ये बहुत बड़बड़ाई के बात है। हाँ, नहीं, नहीं, तब चैला लेके ना मारो, तू गरिए दे दियो आज। का भई रे कलुआ, हाँ? काहे मूड ते खराब करे हो? केसे झगड़ा होई गया तुअर? झगड़ा नाई भय बा बड़की अम्मा, लेकिन झगड़े समझ लियो, झगड़वे भय बा। आय, ई काव ते कहत हे रे कलुआ? झगड़ो नाई भय बाय और झगड़ो समझ ले, ई कुछ बात समझ में नाई हमरे आवत है। और साफ साफ बताओ, घुमाए फिराए के ना बताओ। बात ई है बड़की अम्मा कि तू केहू सोझे बोलो और तुहसे केहू बोलबे न करे तो इहो तो झगड़वे हुए। अरे भाई, काव बतइबे, काव भय बाय, गोल गोल घुमाओ ना, जौन बाय तौन साफ बताओ। बड़की अम्मा, नेकी के जमाना रही नाई के, जान पे खेल खेल उनके काम करो और बाद में धोखा मिल जात बा, धोखा दे के चली जात ही। अरे बड़की जिज्जी, कौनो बात नाई होई, कौनो बात नाई होई। ई दहिजरा का पूत वही फूलगेनवा के बात करत होई, वही चक्कर में ये बड़की जिज्जी बर्बाद होई के बा, वही के चक्कर में एकदम बर्बाद बा, वही बात करत होई दहिजरा का पूत। ई बताओ श्रीमती दखिनहा देवी, औरो केउ हमरे बाय? दहिजरू के पूत तोहार खटिया निकरे। हो देखो, मेहरिया आए नाई कि महतारी के नाव लेके गोहरावत है। ई जमाना आए गए दहिजरू के पूत। अच्छा चुप रहो झिंगुर के पतुआ। हाय रे बाप, तुहे घुरकवा थाम है, तुहे हैजा माई लइके जाए। अरे बाप रे, भागो। अब भागो बहिनी, अइसन लड़िका हम कहूँ देखे नाई। ई तो बड़ा कलजुगहा है दहिजरा का पूत। देखत हियो बड़की दीदी, देखत हियो, जे नाई जानी ते कही लड़िकवा केतना गरियावत हिन, केतना गरियावत हिन। अब का करी, केतना मारी, गरियाई गरियाई आपन जियरा जुड़ाई लीत बाटी। अइसन है दखिनहा ना, वो हमरेन से तो कब्बो उल्टा पलटा नाई बतियावत, हमरेन से तो एकदम शराफत से बतियावत है। तो यमहे कमियवा कुछ ना कुछ तोहरो बाय ना, तबे तुहे ई कुल कहत बाय। अरे बड़की जिज्जी, कहे के नाई चाही, अम्मा किहाँ लइके गए रहन बड़की जिज्जी, या का हम कहन कि वहीं पढ़ी लिखी तनी मनई होई जाई। हो बड़की जिज्जी, ई रतिये कान का भाग आए, दहिजरा पूत रतिये का भाग आए। भी नहीं उठ के हम बर्तन निकालत रही बड़की जिज्जी, देखे अखिया मीजे दतवा चिदुअरत आई गए। तब बूढ़ा कहा, हम कहे नि कलुआ हो, तो बूढ़ा कहती हाँ कलुआ तो हुए। एक बात तू दखिनहा सुन लियो, कलुआ के प्रति कब्बो तू कलुआ कहिको का नाई गोहरायु। कलुआ रे, फलनवा रे, ढमकवा रे, कुल कुल कहिके तू गोहरायु। तो जवन तू कहबू, तवने तो पैबू। नाई बड़की जिज्जी, यनसे हम एकदम कचाई गए हई, इनसे कचाई गए है। ऐसन कोढ़ी लड़िका, ऐसन हरामी लड़िका सात दुश्मने के भगवान ना दिए। हाँ, सात दुश्मने के ना दिए।